हमका पशु पक्षी बहुत पसंद है। अभी चिड़िया गिरी रही, चोटाई गए बाटे, न जानी पंख टूट गया का। हम कहे लाए का पानी वानी पियाए दे, सहराए दे। अरे जैसे अपने जीव ऐसे चिरई चुगंदड़ों के जीव होत है, कौनो अलगे से थोड़ा है, भगवान इनहू का बनाए हैं। अब यहाँ हमरे सबके मुँह है, हम सब दर्द पीड़ा कह लेई थी, लेकिन ये बेचारे नाय कह पाउते। कौनो बात नाय ना, आपो सब पशु पक्षी का ध्यान रखा करें। हाँ, जब जीवों पर दया करिहे तबे दया हुए भगवान के तोहरे ऊपर। का कही, कुछ लोग नाय दया खाते, लेकिन हम तो बड़ी दयावान ही। अब सावन भादों का महीना मर्द परदेस मा है, ये पशु पक्षी के ऊपर दया करी थी, भगवान यस कृपा बरसावा कि हमहू दोनों परानी एक साथे रहे लागी। अब तरन तनखाइये नाई है, कहा थे तू का लइके चली तो गुजारे नाई है हुआ, यही चक्कर में हियाँ परी यही। का बताई। जैसे सब मेहररुए सावन में अपने मर्दे से चूड़ी, मेहंदी कुली मंगवावत ही, आज वहू होते तो हम न मंगाइत, वह वाली कजरी गाइत, पिया मेहंदी लइया द मोती झील से, जाई के साइकिल से ना, राजा मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से ना, पिया मेहंदी लइया छोटी ननदी से पिसावा, पिया मेहंदी ले आवा, छोटी ननदी से पिसावा, हमरे हथवा में लगवाई द कांटा कील से, जाई के साइकिल से ना, पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हमें चाहे पकड़े चौकीदार, चाहे कटि जाए चालान, चाहे पकड़े दरबान, चाहे काटि दे चालान, हम लड़ि लेबै कई के वकील से, हम छोड़ाई लइबै तुहका वकील से, जाई के साइकिल से ना, पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। का जानी कब भगवान हमार शौक पूर करिहे, न जानी कब हमार मर्द हमरे साथे सावन भादो और या जाड़ा मा या कौनो सीजन मा साथे रहे। बहुत दुखी रही थे, लेकिन का करी, यही पशु पक्षी में मन लगाई थी। छोटका, ए छोटका। का बाटे अम्मा? अरे छोटकी, मझिलकी और बड़का कहाँ गई? हमरे नाय समझ में आवत। अरे धनवा वनवा लागे कि नाय, कुल बेरनिया उखाड़ के धरी है, हमरे समझ में नाय आवत। इन्हन काहे इतनी मस्ती मार रही हैं, इतना काहे नाय सजग होती कि चलें लगाए लें। का बताई, हम अकेल रहेन तो आपन धान वान सब टाइम पर बैठाए लेत रहेन, लेकिन आज हमरे पतोहन के राज में चाहे जवन हुए, बहुत परेशान ही हम। अरे सासू अम्मा, बड़की जीजी तो जानो फूल तूरे के लिए पिछुअरवा कोरिया गई ही। ललका जीजी झाड़ू बहारू करत होइहैं, हमहू खा पानी बनाए के आएन हिया बैठने। देख लो वही ओरिया गई ही, दोनों जनी अबहीं यहीं रही ही। अब नाश्ता पानी बनाए रहेन, खाती गई तब गई। अच्छा, जाई थे देखी थे। और तुहू कुछ खाई पियो कि ना खाओ पियो? नाश्ता पानी कर लेवा करा। ई ना है कोनही दोनों का खवाए के रह जा करा। देवरान जेठानी के अतना लाज लिहाज नाई करे चाही, जितना तू करत हो। कि ला जीजी तू खाए ला, तू खाए ला। तुहू खाए पी लेवा करा। हम तो पहिले वे खाए ले रहे। जा, ना खाए हो तो खाए ला। अरे नाय सासू अम्मा, हम खाए ले रहन। अच्छा तो ठीक है, जाई हम देखी का करत यहाँ दोनों। हम देवरान जेठान और सास के लिहाज, हियाँ इनका नाई पता है कि कुछ भी बनाई थी तो पहिले अपने भीतर में बैठ के खाए लेई थी, पेट भर के, तब आई थे अंगना में, तब बोलाई थी जेठनियन का अपने, अब बूढ़ा का कि आवत जा नाश्ता तू खाए ले जा। उनके देखी में एकाध ठू ऐसे खाए ले, तो बूढ़ा जाना थी भूखिन प्यासी रहत है, तनिके खात। लेकिन इनका का पता कि हम केतना पहिले निपटाए देहे रही थे। खैर छोड़ा, हमें का मतलब, चाहे देखौटिन मोहात हुए, लेकिन बुढ़िया हमका मोहात, उनका दोनों जनी का नाय मोहात है। देखा, दूनो जनी का धान लगावे क कहत है, लेकिन हमका नाय। और हमका भूल से कहियो ना दिए, नाय हम लगवाइयो वाली नाय है। ये कौने भूल मा बाटी बुढ़ंचा, सोचत यहाँ हम और धान लगइबे, जाए लगवावे नहीं दूनो जनी से, हम ना जाबो अब लगवावे। डोली चढ़ी गौरा चलली गवनवा, हाय बेदर्दी सवनवा ना। डोली चढ़ी गौरा चलली गवनवा, हाय बेदर्दी सवनवा ना। ए ललका, ललका, सुनत यह? ये भगवान, आइ गे बुढ़ंची, कुछ ना कुछ टहली लइके आए हो। अब हम सबेरे से दूनो घर अगवार पिछवार बहारत बहारत मरी जाते। हमरे नाई है अब खुश का हिम्मत, हम ना का जाबे। निहुरे निहुरे हमार गर्दन और करिहा दूनो पिराए लाग। का है सासू अम्मा? कहो, एक बात बतावा मझिलकी दुलहिन, अपने न धान वान बैठे, हैं? बेरनिया तब हमार खराब हुअन जाती है, दिनार हुअन जाती है, बाद में जाए के पनफे न ढेर के। और रही बात, टेम निकरा जात है, बादर बूनी इतना नीक पानी बरसत है भगवान, आखिरकार काव चाहत जाती है? अब के धनवा वनवा ना लगबू, सलिया भर खाबियो काव? ए अम्मा, तू तो आइ के हमहिन पर गरजे लागत हू। हम कौन रोके ही कि धान न लगावत जा? चलत जा सब जनी लगावे, हमहू चल देबे। कौनो हम अकेले न लगाए डरबे। तीन चार जनी यहाँ घरा में सबका ले चला, छोटकी के ले चला, जिज्जी का कहा, अपनो लागा। छोटकी, छोटकी का नाय जात है, अबहीं उ नई नबेली है, ओकर पहली सीजन या, अगले अगले बार से देखा जाए। तुहिन दुइ जनी का लगावे थे, हम बियरन सेरन बेसा कुचरवाए देबे, और हमहू का निहुरी ना जाए अब। न होए चटकिलिया खिया हूड़ केहे रही बड़की जिज्जी, तो चटकीला आइ जइहें, और दुइ तीन जनी का और कहि द्या कि आपन लगाए के बाद तोहार लगवाए देबे, तो होइ जाबू चार छह जनी। जरूरी नाय ना नई नवेली दुलहिनी का खेते बारी लइके जाब। ए सासू अम्मा, उ नई नवेली आए बा, हम सब पुरानी आए रहन है, हैं? यह कहा तू कि तू सब हमसे ऐंठ के बोला तू, पितकोपी रहा तू, काहे ना पितकोप लागे? पितकोप लगवा वाला काम करा तू तू। आखिरकार जब बड़की जिज्जी आई, तब कुली किही, वह तो तीसरियन दिन से, हमहू 15 दिन नाय बाकी रहा, खेते में घास कटावे लइके बरसीन चली गई हूँ, हैं? अब वही साल से हमार तो जून में बियाह भरा, जुलाई में धान लगाएन है, सब काम करवाई हूँ। अब कहियो कि हमरे छाजत है, हमरे रसम है, नई दुलहिन जब जात है खेते में, तो धरती मैया ज्यादा अन्न देत ही। तो अब की रसमवा खतम होइ गए का? हैं? या बड़े घर के बिटिया लाए हा, यह मारा नाय करावा चाहती हा। तनहन इतनी पटीदारी कैसे कह सकत है केहू के? हमरे नाय समझ में आवत। आखिर हम चलत वही, तू दू जनी काफी नाय हा, आ उ रहे तो अपन घरव का कैले, आ उ जमाना दूसर रहा, ई जमाना दूसर आय। लोग बाग का कहिए कि तीन तीन जनी अपना आहा, दुई तीन ठी हूड़िन भाड़िन वाली हैं, तब्बो नइकी पतोहू का लइके आइ गई। आखिर घरव तो काम बा, उ खा पानी बनाए दे, और कहे जाबा गायू गोरू का देख ले, घर के कुली उ कैले, तू दू जनी आराम किहू बेरन लगाए के आयु। अरे कहूँ ना कहूँ तो करबे करे ना, तो एहमा कोनो जरूरी ना है ना कि कुली घर बेरन मरा बाझरा, औरो कमवत बा, तोहसे कम काम ना रहे घरा जब तू दूनो जनी चली जाबो। आखिर जौन तू दूनो जनी करत हू, वह तो वही के जिम्मे होए। एक बात बताई दे अम्मा, हम आपन टहल कई के जाब, हम आपने एक ठो बहारी थी हियाँ से हुआँ तक, हम बहारी लेब, ना बहारी जाए, ना बहारी जाए अगवार पिछार, कौनो नाय ना सुबेरे टहल। और ई तो होए नाय सकत, जवन रसम रिवाज हमरे ऊपर लागू रहा, वह लागू हुए, तब्बे अब की बेरन लगाउबे, नाई साफ जवाब है, हम बेरन लगावे ना जाबे, जब तक छोटकई ना जाए और जिज्जी तो जाबे करिहें। मने तोहरे सबके बिल्कुल लाज शरम नाय ने, यही मेर पटियैती करत हू, तब तू दुई जनी, वह आई तो अकेली नहीं रही, अब जब आई तो तू तब दुई भाई, अब तो तीन तीन जनी यहाँ, केहू का कहे दुनिया समाज, तनिको नाय शरमात जाती हूँ। ओहो, आज दुनिया समाज तब नाय समझवा रहा, तब कहूँ जंगले वंगले में रहती रहू, कोई आसपास तोहरे देखैया नाय रहा। यही समझवा में घुंघुट काढ़े काढ़े पानी में झम झम गिर गएन खेते में, लेकिन बियरन लगाएन, ऊ हम नाई भूल सकित। अरे ई कहा बूढ़ा कि बड़े घर से लाए हा, तोहार हिम्मत ही नाई परत है ओसे कहे का। और तू कामे का मीत केहू का ना हो कि केहू काम न करे तब तू ओका घर में बड़ा सम्मान देबू। तू बिना करवाए लेहे वाली न हा। अपने बिटियन का एक बार का आराम दइ देती रहू, लेकिन हमरे सबका खेते खींच के लइके जाती रहू। कौनो बात नाई अम्मा, हम बहारी लेबे, लेकिन हम जब तक छोटकी ना जाए, यानी यह घरे का रसम न पूरी होए, तब तक अब के धान न लगइबे। बहुत सही संकल्प किहे हैं। अब के धान न लागे, खाई ले जाओ माटी, जौन थरिया भर भात लइके बैठा तू। रोटी जब सेके क जीव नाई कहते, तब कह देबू ला भात बनाई ले। अच्छा है, एक बार बड़को से पूछ ले, ओकरे बाद हमहू चुप मार के बैठ जाब। अच्छा, धान न लागे ऊ ठीक है, लेकिन छोटकई खेते में न जाए, मने अब की नया रिवाज बने। हम सब तो ई सोचे रहन ई रिवाज हमरे पतोहन से बने, लेकिन देवरनिये से बनिगा। बहुत अच्छा, बहुत सराहनीय कदम है सासू अम्मा तोहार। ऐसे करबू तब्बे घर हमार नीक के चले। जब तक भेदभाव न करबू तब तक कैसे घर चले? तो का करबे? अकेला चना भाड़ फोड़े? तू ना जाबू, बड़का ना जइहे, छोटका ना जइहे, तो का हम अकेल लगाए डरबे बूढ़ी हड्डी? मनई मजूर लगाए ला, मनई मजूर लगाए ला ना। हम मनई मजूर काहे लगाए लेब? हम कौन सा भात अतरा खाइत? हमका डॉक्टर परहेज बताए बा, दुपहरे एक कवर खाइत है, वहौ न खाबे, बात खतम। लेकिन हमहू एक बात बताई दिए थी, एक दाना धान और चाउर खरीद के घर में लावे न देब, कोटो पर से हम चाउर एक जगह गोहूँ लेब, एका ध्यान राखियो, ठीक है? कुछ भी हुआ अम्मा, हम धान बिना छोटकी के गए ना लगइबे। ये घर में हम नई रसम ना बनाई देब, जवन हम निभाए ही वह निभइहें। चला ठीक है। बाबू भैया लोग, अबहीं आप कहिए कि ये बदतमीजी किही बूढ़ा कहे पर, लेकिन बदतमीजी हम ना बूढ़ा करत यहाँ। हमरे सब गौने आए, तुरंते दूसरे दिन से इनके रसोइया में जाए के रसम यहाँ ओका करावे लागी, खाब पानी कुल बनवावे लागी, बर्तन चौका करावे लागी। फिर इनके चारे दिन बाद अगवार पिछवार मोहार बहारे के रसम है, कुल टहल कराए ली रसम रसम के नाम पर। धान लगवाए ली, निरावे गएन, पिटावे गएन, लाए के खरिहाने से घर मा ढोए ढोए धरे के रसम तक का रही हमरे बूढ़ा के। हर कामे के रसम रही। आज देवरनिया खातिर हमरे काहे ना, हमहू झुके वाले में के न होए। जवन होए आर पार होए, बहुत करिहे बूढ़ा, बाँटि दइहे, बाँटि दइहे और सुखी यही। झंखा अपना का, न देवरऊ अतर 1 रुपया दिए, न देवरनियो इनका राखी पइहे। हमहू कम ना यही, हमहू पंगा जान के लेत ही। खाए लियो माटी सब जनी, जौन अतनी बड़ी बुतानी है। रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, चुए भोला तोरी झोपड़िया ना। रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, चुए भोला तोहरी झोपड़िया ना। ला, पूजा पाठ के खातिर सावन के महीना है, भोलेनाथ के लिए फूल उल तूर लेई, अच्छे से चढ़ाए बजाए देई। हमरे घरे तो ई जान ला कि सारी टहल किहे के बाद मा पूजा पाठ करे के परत। हमरे नैहरे की रहा, हम सबेरन उठ के पहले पूजा पाठ कर लेत रहन। खैर, जब हियाँ हम खाब बनावत रहन तो हमहू कर लेत रहन। अब देवरनिये बनावत ही तो हम तनी मजे में आही। बहरे टहली में रही तो देर से करी थी, गोरू बछरू कई के खेती बाड़ी के, तब चली कई ले। कहो बड़का, कहाँ जात यह? कुछ टहल बूत यह, बस यह टोकरी लैला फुलवारी में भ्रमण करा। ई काव कहत या अम्मा, अबहीं खेतन से लौटी आवत यही। बेरन बियार देख के सब्जी फब्जी तूर के लइके आवत है, भिंडी सिंडी देहन घर में बनाए के, अब जात है नहाए के पूजा करे। काव और करी, जितना कह पावत है करती नहीं यही। एक बात सुना हमार तू, हम्मे बतावा तू कि धान वान अब के न लागे, बेरनिया बस डारिन यहाँ लगाई न जाए। हम कब इनकार किहेन अम्मा? लइ ला, मझिलका कहि दा, छोटका कहि दा, चलें, तीनों जनी मिलके लगाए लेबे। हूण भाण जेकरे के ही, वहू का बोलाए लेबे। आ कम परे त और केहू खिया कहे उबे तोहरो हूड़ कराए लेबे हम, लाग जाए बढ़िया से। मने तू मझिलका मिलके ना लगैबू? छोटकी के जाब जरूरी है, उ नई नबेली आई बा। ए अम्मा, हमरे सब नई नबेली आ रहने, जैसे आए हैं वैसे पकड़ाए दिहू खेते के पगडंडी। हम तो आठों दिन नाई आराम किहे ही, पहले घर के शुरू कइ देहन दूसरे दिन से, और फिर खेत बारी। तो ई तो तोहरे घर के रसम ही रही ही। अब नईकी छोटकी के बेर कैसे तोहरे घर के रसम न निभाई जाए? याद है, यह तो कहे रहू कि हे बड़का, हमरे हियाँ के रसम है कि पतोह खेते में जात ही, तब्बे धान गोहूँ ज्यादा होत है, तो हम तो तब्बे से पकड़ ले रहन। अब आज छोटकी के लिए तुका शर्म के बात होइ गया है। मने पट्टीदारी का एक लिमिट होत है। तू आयु तो हमहीं अकेल रहन है, बिटिये रही ही। मझिलका आई, तबो तू अकेली रहू तो ओकरे मारा लई गएन। अब छोटका के बेर तो तीन चार जनी हइये ही, कवन जरूरत यह ओका लइके चले के? यह चीज आपका तबो लागू करे का रही ही। तब का मनई मजूर नाय रहे, मनई मजूर कैले हो तू। हम तो जब तक छोटकी न जाए तब तक ना जाब। जाइत है, कहब ओनहु का, जो चली जइहैं तो चली जात जाउ, धान लाग जाए, नाई आपन भूखे मरियो, नाई रोटी खाए खाए गुजारा करू, जै दिन गोहूँ चले। बूढ़ा नहीं के आई हैं हम्मे उ करे, हम आएन तो इनके घर के रीत रिवाज बिगड़ा जात रहा, रसम रही इनके हियाँ पतोहन के खेते में जाए का। अब छोटकी का नाई कहती कि बड़े घर से लाए ही डर के मारा खेते में ना ले जाते, अब इनके बेइज्जती होत है। हमहू कह दे, जब तक अब छोटकी न जाए, हमहू न जाब। अब हम फूल उल न तूरब, चली देखी छोटकी इनका कवन जवाब देत है। खपड़ा का घर बा मोहरवा के टाटी, धीरे धीरे आया नैहरवा में बाटी। आग लागे बर जाए, न जाने कब नैहरे जाबे। सावन का महीना सब जात है, हम वहू ना जाए पावत यही। यहीं बस बैठी रही। करे छोटकी दुलहिनिया, ऐसे गौबी बजौबी, वो दोनों जनी जवाब देहे यहाँ कि धान तोहरे बिना ना लगौबे, तो धनवा वनवा ना लागे अब के। ए अम्मा, तू तो जनबे करत हू कि हम नैहरे से कौनो गरीबे घर के ना हुई, हम अमीर के बिटिया हुई। हम अपने नैहरे में कब्बो धान ना लगाएन, तो हियाँ लगौबे? लेकिन बच्चा हमार, नैहरे में केहू केतनो अमीर होए, जवन ससुरे में काम रहत, ओका करे के परत है। हम कहूँ ना जाबे अम्मा, हम घर करते ही ना, वह बहुत करते ही। अब घरो कहबू तो छोड़ देबे, हम दहेज लइके आई यही। ठीक है, तो अब के धान ना लागे, अब के धान ना लागे, अब रहत जा मर्जी, खात जा मर्जी, जात जा मर्जी, भूखे रहा, हमहू ना बाझी यही। कहो अम्मा, लगवाए लियो? हमरे सबके जस शासन रहा, वस ना है शासनवा अब। सब जनी करा पट्टीदारी, आग लागे बरि जाए, हम्मे मतलब ना, न रहे तो खाबे, ना जैसे सब जनी भूखी रहबो वैसे रहबे। देखा था भैया बहनी लोग, छोटकी के आए के बाद रीत रिवाज बदल जात है, और जब बड़की रहा थी तब बहुत ज्यादा शासन चलत है, समझे ना आप सब? आप सब बताइए कि धाने में हमरे सब कौन गलत कहें? जब हमरे सब आए डोला से उतरते गए तो छोटकी के ले चला ना। आप सब बताइए, बात सही होए तो कमेंट करिए।